ये 500 रुपये में आज कौने होटल में खाना खाब हम? ये। काहे बहुत खुश है बे? बाबा तोरे ठीक होइ गइन? बाबा ना ठीक है यार, वे जा बिना सोचा ही कौन गाड़ी बोलवाए हम। ओका सारे के ना दे, अबकी मारे क्या है गोरवा लाल का सारे ससुरऊ का। पता ना कहाँ से जाके फंस गया तू ओका काट जो है। अब का करी यार, चला उनका बाबू डढ़ियारा के लिया ली तो बताई उनका। अरे ओका, उ बहुत खतरनाक बा यार। तबे दइहें यार। ठीक है, फिर लिया ले चला। चला। ए बाबू डढ़ियारा। हाँ। कहाँ जात रहा यार? वो चले गए रहन यार, एक जने के पैसा हम उधार दिन रहे हैं। हाँ। तो नहीं से ले चले क्या यार? ई बताओ, उनका मतलब गोड़ हाथ तोड़े के है कि तो इसे धमकावे के है कि समझावे के है प्रेम से? अरे यार, तू चला चला, अगर ना देंगी तो ई सब करा, डरवावे, ई धमकावे क्या बस वैसेन। अच्छा। हाँ। तो देत ना ने का? ना देता यार, तबे तो यार एक जने के और लिया है यही। मतलब जबरदस्ती मतलब ले गया है आज? हाँ। लौट के आई फिर? नहीं यार, चला चलते हैं। अरे लौट के आवे दे यार। अरे यार चला यार, बहुत देर मतलब यार जरूरी है यार। अरे यार तुसे बताओ तो पता लगा, हुआँ बताओ तो हड़का उड़का लेता। तोसे बड़ा के है यार? अरे यार हमसे बड़ा ना ने मान ले, हमरे वहीं होई गए तो। कुछ ना यार, चला रस्तों में होइल, मतलब होइल है। आवा चला। चला। आज कहाँ से लहाई पिए खाए के व्यवस्था? कहूँ चली लहाई। कहे पैसा निकाल। यार पैसा लेबे कि जान लेबे यार, जैसे तउआन चला आया तीन जने। इनका पैसा तू काहे ना देता, एका बतावा। अरे यार, जौने घड़ी में दीन रहेन, उ घड़ी आइ गे, दइ देब यार। कौने घड़ी में दे रहे बे? घड़ी में ना यार, ये समय की बात करता हाँ। हाँ, तो समय आइ गे, दइ देन का तुरंत पैसा। तुरंत कौनो हुआ मूली के उ गाजर ना वा के उखाड़े और खेते से दइ दिन ले लइ जा। एक बात बताई, हमसे तनी इज्जत से बोले, ऐठे ना तो बताइ देते, नहीं जौन हाथ मारब खजुली होइ जे। काहे के तोरे खुजली भा का? तो चुप रहो बे। अब यार अहमद, हम कौनो बेइज्जत से तो बोलत ना, ना इज्जतिन से बोलत ही। हमहू बे प्रेम से बोलत ही, तोका पैसा दइ दे। यार प्रेम नहीं ले, यहाँ गोरे लाल लीन है। ए नहीं से कहत ही यार हम। तू तो कहता प्रेम लीन है। अरे हम प्रेम से बोलत ही। हाँ तो इनसे बोला, हमसे क्या करे बोलता है? तो हाँ, पैसा चाहे मिले और चाहे ना, हम जात ही हियाँ से। रुक बे यार। इतना देर बेइज्जती तो करत है हमारे। ए बे, पैसा कब देबे ते, बस ऐसी बताओ। एक बात बताई, इस तरह गरमाबे ना तो पैसा ना मिले। अरे 2-4 दिन के टाइम दे यार, दइ देबे। चल ठीक है, तोका 2-4 दिन टाइम देत ही, अगर न दे कसम खात ही इनके हम उजड़ी खेती के तोका बहुत मारब। का रे, ते हमार कसम काहे खाता है? कहा कसम ना खाए, तोरे उजड़ी खेती के कसम खाए ही। ठीक है ना, समझे रहा, जेथा भी लिया है उहे करा बस। पैसे तोका ले गया ही ना? हाँ, लेके तो हइये बा। पैसे का हम ही देवा सकी थी। देवउबे तो हइये, कब ए सही से बताओ ते अब। एक बात बताई, बे बे जिन करे, पैसा दे यार, पैसा दीत के बे बे ना कर रहा, ठीक है? तू देबे पैसा बता देते ही, 2-4 दिन। पैसे हैं जैसे दाइन दई हैं। हाँ। अरे यार, दइ देब यार, इस्ते से आदमी जिन समझा तू हमका। इस्ते सब तोका हम आओ फिर हो, 2-4 दिन में आए हुए फिर। हाँ, 2-4 दिन लखब बस। हाँ, लख्या यार। चल बे। आओ चला, अगर अबकी ना मिले, ठिकाबो न करे। हाँ, थमा तो है, कौन ठिकाए जरूरत ही नहीं है। चले, मूड खराब कइ देहन, कहूँ व्यवस्था हेरी। साइकिला ऐसा समय धोखा देत कि सही से पहुँची न पावा टाइम से। कबे रुक, तोरन खिए जाते रहे हम। हे भैया, हमहू यार तोहरन खिया होई के जाइत। का करे हमरे खिए जात रहे? यार, हमार साइकिल पंचर होइ गया यार, 10 ठो रुपया दे देते। 10 रुपया ऐसन मांगता है, जैसे रतिया में इनके जेबिया में पैसवा डावे तू जात है, बतावत है। अरे, डाले ना जाइत यार, इनके खिया यार एटीएम लागा है, जान ल्या। तू पैसा कब देबे, बतावा बस हमका। अरे, दइ देबे यार भैया। पहले वो पैसा इनका दे यार, टाइम जौन दे रहे, टाइम पूरा हो गया। अरे तो यार, टाइम पूरा होइ गया यार, अब देखता साइकिल पंचर होइ गया यार, साइकिल पंचर यार, बनवाए के पैसा ना बा। तह पंचर चाहे बना, चाहे ना बना, चाहे हमेशा वो पंचर रहे। ए भाई, इस तरह आशीर्वाद जिन दे, एक कट साइकिल है तुसे यार, और यार, कायदा हमको सब दौड़ावत है, बतावा इसे। अरे यार, पैसवा के व्यवस्था एकदम बनाए रहे यार। अरे यार, बाबा के हमरे खोखी आवे लाग। खोखी से का मतलब, पियत होइहैं ज्यादा खोखी अउबे करे। नाही यार, पीते ना यार, पैसवा लइके यार, दवाई लाए दी। फिर झूठ बोलिस यार। तोहरे यार खुले आसमान कसम खाए कहत ही। सारन के कि मार देब ना, सब जने एक कसम खात रहत है। बाहर ना जामता है माए। बाहर ना, तोरे रूसी पड़ा है ढेर। ज्यादा ना बोला, समझे कि नहीं? का मुंडा भा तू? यार भैया, जाए दा यार, बहुत जरूरी है यार साइकिल बनवावे के यार, दाई देब यार, एक महीना के टाइम दे बस। जाए का, 100% में हमका लगा तू 20% सही बतावता, बाकी झूठे बोलता है। झूठ हम ना बोलत ही यार, हमरे आजा बाबा बोलत रहन हैं। का करबे हो? अब का करब, समय मांगता है, देक पड़े फिर। कितना दिन समय लेता है? बस भैया, एक महीना के दे दा टाइम बस। तू ज्यादा मांगता है एक महीने ने। और का यार? कुछ कम करा यार, एक महीना ज्यादा है। अब यार का बताई यार भैया, बजट बनाओ यार, एक महीना के टाइम दिया यार। यार थोड़ा बहुत कम कर ले यार। ऐसा करे यार, 29 तारीख का 12 बजे रात में आइए। अरे यार, अबे वो ज्यादा, थोड़ा से और कम कर लेते हैं यार। अरे चला यार, 29 के दिने में आइए, लइ लेहा यार। कभी 12 बजे रात में काहे बुलावत रहते? अरे यार, वही टाइम दी रहन, पैसो पूछा। कबे? हाँ। चला ठीक है, तोका हम समय देते हैं, लेकिन आउब दिन में हम। चला ठीक है भैया, चलते हैं, साइकिल बनवा के बहुत लेट होता है। आओ चला। चला। पैसा निकालबे अब। टाइमियो होइ गए भैया। अरे एक महीना कहे रहे, एक महीना बाद आए ही अब यार। का बताई भाई? का बताउबे, पैसा दे के रहे, पैसा दे, सीधी सी बात, हम सब जाई, हम सब काम धाम, आप बताओ तो हम आवत ना रहब ऐसे हमेशा। अरे यार भाई, जौन हमरे उनके बाबा क खसिया ना आवत रही ही। हाँ, तो का करी, खांसी आवत रहा। अरे यार भैया, इस तरह जिन बोला यार। का खत्म हो गइन का अभी? खत्म ना, बीमार है यार। बीमार है? कहाँ बे? तो कतौ देखातो ना है। अरे जिला अस्पताल में भर्ती है। तब यार का करबे भाई, दुख बिराम का करबे, पैसा लेबे इनसे। सही बात या यार, अब का करी जाए फिर? अब जौन समझा भाई, अब तबीयत खराब है, का करबे है मैं? बोल बे, कब देबे फिर? अरे यार भैया, पूरा बजट बनाए रहे यार, सब वही में लाग गए। अरे तो यार, दे देक चाही पहले, जेका उधारे यह बतावत है। अरे तो यार, बाबा तो देखा ही क्या है? यार रोवत है, का करबे फिर इनका? अब हम का बताई यार? देखा जाए, पैसा ना बा। यार, ले बे पैसा ले, ते जा बे दे, अच्छे से इलाज कराओ बे। ए भाई, एक एहसान हमरे बाबा मनिहैं तोहार। कब तक ना मनबे? अरे यार भैया, हमहू एहसान मानब यार। चला ठीक है, हम सब दुआ करब भगवान से तोरे बाबा ठीक होइ जाए, लेकिन ई सब पैसा इहो जोड़ के लाई लेब हम सब। ठीक है भैया, ठीक है, जल्दी दे देब। कब आई जाए फिर अब दोबारा? चला आवा जाए, ठीक होइ जाए बाबा। ओ ठीक, कितना दिन होइ जाए लगभग? अबे यार, डॉक्टर जाने यार। अरे कुछ बताए थे यहाँ डॉक्टर? डॉक्टर का यार, कहे न का हफ्ता एडमिट कराई खोए। चला 15 दिन में आई जाए। हाँ, 15 दिन में आई जाए हम सबे। ठीक है भैया। आओ, चला हो। चला। कहो तो दू जने पैसा ले गए रहे, हुआँ फिर दे के आ गया। अरे तब का भैया, तबीयत खराब है, का करबे अब? चुप रहा यार, ओकरे क्यों ना बीमार है, हमको फराड लागत एकदम। ना है यार। और का यार, ना हो, चला देखा जाए फिर ओका। आओ चुप्पे से देखा जाए हो, चोरा के चला। चला। ये 500 रुपये में आज कौने होटल में खाना खुआब? ये। अरे बहुत खुश साहब, बाबा तोरे ठीक होइ गइन? बाबा ना ठीक है यार, वे जा भी ना सोता ही कौन गाड़ी बोलवाए हम। तो काहे ना हंसत आबे, जाना हुआ हवाई जहाज पे बैठे के मौका पाई गया है ये। उहे तो। अरे यार, हवाई जहाज ना बोली, ना बोला भाई। बोली नहीं, पहले पैसे कब देवे थे, हैं? अरे दे दे यार, हे भाई, मारा जिन यार, मारा जिन भाई, टेवनी टेवनी मारा था यार भाई, ना ले पे पैसा ले, ले भाई, दे दे थोड़ थोड़ ले। देता हो, सब धरे रहत पैसा ही। मारा ना तुझे, ले भाई, दे दे भाई, जल्दी रहो। ये तो कम है अबे। अरे यार, दे दे यार, अबे यहाँ ना। जा, अंदर से लेके आओ, हम खड़ा ही सब में। अरे यार, अंदर वो ना है बा भाई। चल, अलमारी हमका चेक कराओ आप। अबे यार, तो का अलमारी इतना चेक कराउब हम? तू झूठ बोलता, फिर अबे धरे होए यार। हाँ, धरे होबे करी। बेड के दराजी चला चेक करब हम। अरे यार, बेड हमरे हइये ना बा यार, मसेहरी है। ये हमका लागत, पैसा दे दे, पैसा। अरे यार, जिन मारा भाई, दइ देबै। कितना दिन मिली? अरे यार, लगभग मान चला 15 दिन बाद दइ देब। 15 दिन ना, हमका 10 दिन में चाही। ठीक है भैया, दइ देब। अबे तक टाइम देत रहे, अब 10 दिन में चाही। ठीक है, ठीक है, दइ देब। चल बे। ये सरवे कहाँ से देखत रहन का?